का है, तू मुँह फुलाए बैठी है, कौन सी बात यह है? बताओ, 3-4 दिन से तुमसे रटत है। का? जौन है, करवा चौथ के सब सामान ला दे, नहीं तो जौन है कैसे करबे हम, ब्लाउज उलाउज कैसे सिलाई? लेकिन तू समझे नहीं। अब आज करवा चौथ ही है, सबही व्रत है, अब सब साड़ी वाड़ी, ब्लाउज उलाउज सब कंप्लीट चाहिए। तो चला बना बनावा ले लिया ना, काहे इतना टेंशन लेती है? बना बनावा ब्लाउज मिले? काहे ना मिले? साड़ी मा के ब्लाउज चाही कि जौन है आनी मा के ब्लाउज चाही? चला, जौने मा के साड़ी ले, मा के ब्लाउज ले लिया, तो हो कौन दिक्कत है? सब सामान लेके रहा करो, कोनो चीज लाए, हाँ? कैसे करो रही, बता दे। का बाकी ना है, हम तो यही पूजो हमार हुए कहा है। तो हाँ, पूजो, तू दूसरे के चक्कर में परेशान रहत है। नहीं, दूसरे के चक्कर में नहीं, क्यों करे, हम आपन कबाड़ ठीक है हमका। कबाड़ के चक्कर में जो आज 4-5 रोज होइ गए। नहीं तो 2 मिनट में ले ले, पैसा हमरे लगे, रुपया हमरे लगे, चला तो 2 मिनट के अंदर सब कुछ खरीद लेते हैं। नहीं, तू का चाहे जौन काम का है, हर काम में तू झुलावत है। मैं कह दे तुरंत दे दे, नहीं, 4 दिन बाद। अब हमरे गुस्सा लागत है, हम बताओ कैसे रही, ना अम्मा है ना बाबू है। तो पूजवा तुका हमारे करे का है कि कहूँ दूसरे करे का है, बताओ? हमका कोनो जरूरी नहीं बा, तू नवा कपड़ा, नवा लत्ता, सब कुछ पहन के और पूजा करा, जैसे है वैसे पूजा करा, कोई दिक्कत नहीं। अब मेहंदी वेहंदी कैसे लगाई? मेहंदी लो हम लगा देते हैं, अपन नाम लिख देते हैं प्यार से। अपन नाम लिख देबा, इतनी जल्दी ये सब खानो ना, कैसे काम कैसे करी? खाना ना बनाओ, संध्या के होटल से मंगा लेते हैं। होटल के खाना जो है भगवान के चढ़ी? भगवान का फल फ्रूट, मिठाई ले आते भगवान से। हम फरा वरा बनाते ना, तू आटा पिसाया है, चावल धोए के रखे रहे, कहन कि जा पिसाए ला, वो नहीं सुने। कोनो चीज तो सुनत है, घर से निकल जात है तो निकल गया। नहीं तो काम रहत है हमका ना, ऐसे थोड़ो है। कौन काम रहत है? तो छोटी सी बात यह है, ये बात में इतना रिसियावा नहीं जाता है। छोटी सी बात यह है, जब आज ही के काम है, छोटी सी बात यह है, बस सब पूजा पाठ करे तो आज ये छोटी सी बात यह है। हर चीज का तो तू छोटी बात समझत है। कौनो चीज का तुमका कहे तो कौनो चीज समझत है, चाहे जौन चीज का है। अबहीं तुरंते हम लाए देबे, तुरंते ही कह देबे, ओकरे बाद जौने दिन पड़े, अबहीं जाके तुरंते मार्केट से लेके आई थे। हर काम तुरंते नहीं होता। तो काहे इतना गर्रात है? ले, ले जा। जा। आज हो गया। हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ। तो का दिन? जब तोका कोनो काम कहा तो आज नहीं, बिहान, बिहान नहीं करो, ये लगाए रहते। तो जात ही लावे, रतिया का 8 बजे पूजा हुए, तो पहले निराजली रहा तो दिना भाई। तो मेहंदी वेहंदी कैसे लगाओ? मेहंदी हम बुला लो, तुमको लगवा दी तो भाई। काम कैसे जो हम चढ़ावे का है, सब सामान बना सब हम व्यवस्था करते हैं ना। कहाँ से व्यवस्था करोगे? दूसर कोनो लाए हैं कहाँ? दूसर का? हाँ, दूसर कोनो लाए हैं? और दूसर लाए हो तो आज हमारी जिंदगी सफल होता है। तो लाए के रखा ना दूसर। कहाँ लाए राखी? बहुत तोरे दम नहीं है। हाँ। अच्छा, अच्छी बता दी, बेइज्जती न करा कर हमारे। का बेइज्जती तो आर करी थे, जौन हकीकत है, हकीकत है, कोनो चीज सुनते नहीं तो का करे? अब के हम अम्मो ना आए ना, और हम जो मेहंदी लगाए के बैठब तो के काम करे, बताए दे। तो यार बोला न करा, हमारे पता नहीं काहे तोरे बोले से पितकोप लागत हम। जो तोरे दूसर ही है तो दूसर। लो लिस्ट बना के दे, हम जाते सबको लाग दे दी थे। अब ना बनाओ लिस्ट, जा। सरकारी तो है। कौन दूसर तीसर का आवा है? कहते हैं हम। कौन दूसर तीसर, कौन बात है दूसर तीसर का? हम ना करब पूजा तोरी ना के वो और करे पूजा। हम का कहत हैं, आपन टूटही साइकिल हुआ, ओका बनाए के उसे चला जा बाजार। दूसरे के केहू मोटरसाइकिल बैठ ले, बाजार लेके जाए तो, लेकिन वहारी छोड़ दे, फिर आवे में पैदल आवे के पड़े। चला जौन कुछ हो, चला गाड़ी निकाली, चला बैठा, चला खरीदारी कर दी हम, टेंशन ना लिया तू। अरे हमसे गोर्रा ओर्रा ना करा करा, केहू तो भैया ना लाए दे रही है कुछ। जिंदगी भर ठेका ले आ भैया। जिंदगी भर ठेका रहे, उनका चाही तो अपने बहनी के तैन कुछ 1000-1500 नैहरे से चाही, हमार सगुन आवत है। हर साल नहीं सगुन होते, नैहरे से एक्के दाएं आवत है। नहीं तो बियाह कह दे, बार बार ठेका ना ले आए। यार, एक साल तो मान के चला, एक साल बियाह होइगा, तो दूसर साल, तीसर साल, अब मतलब एक साल उनके सगुन होइगा, होइगा, दूसर के साल चाहे रहे, चाहे दीदी अकेले रहे, कि कोनो बात ना आटे। एक साल बियाह बार बार में नहीं करत है। बियाह बार बार नहीं, लेकिन सगुनो तो हर साल, वो सुहागो तो हर साल चाही, तो हर साल देख चाही। जीजा के ससुर चूतिया समझत तोरे भाई। और तू सारे का समझत? तू चूतिया नहीं, हम समझत सारे का समझित है। हाँ। वो तो हमेशा वो देनदार हैं, हमार देनदार हैं वो। हमका हमेशा उनका दे दे का है। हम लेनदार हैं, वो देनदार हैं। हमसे ढंग से बोला करा। जौन सामान कहा, ला दे, 2-4 हजार रुपया हमरे तन कुछ नहीं बा। रह दे, रह दे, अबे फोन करी थी, अब हमार भैये लेके आई है, तो हमार करवा चौथ हुए, अब तू रह दे, रह दे, ला। फोन कर ले। हाँ, फोन करके भाई मंगा अबे मुँह बनाए का खड़ा हो गई है, हम तो देखी तुम्हरे गुस्सा लागत तोरे भैयन का। हाँ, तो गुस्सा लागत तो ठीक है भाई, हम बुला के भाई मंगा ली थी, तब तू रह दे। जाओ, अब भैये के लाओ, पूजा करब। फोनवा कर लिया ना? आओ, मैं आओ जा, मैं बताई थी, कह दी, ऐसे कहत रहे। फोनवा कर लिया ना? अबे फोन करके बताई थी। फोनवा कर लिया तो फिर हम खाली हो जाए, चल दुकान उकान देखिए अपन। क्लियर हो जाए तो भैया आओ तो नहीं, फिर हम सामानो दे हमहिन लाई, जब हमहिन का करे के पड़े, करी, क्लियर तो कर लिया। हम सुबेरे फोन किए रहे हैं। का कहें? अब लेके आओ तो हम जानी नहीं तो। तो फिर हमन मुँह फुला कौन बैठी है, चला। नागिन ऐसन जुल्फी बा, मत वाली चाल बा, ढलल कौने साँचा में जोबन बवाल बा।